देख। हाँ। अतने दिन में मॉनिटर बन गवा है। और अब्बा हम खूब नीक से दुनो जन का पढ़ाई थे। नीक से भैया, जौन बताए गए हैं मास्टर जी, वह पढ़ायो। मास्टर साहब, का पढ़ाई नहीं सुनता भाई? पढ़ाई? सुनाओ। बताए गए हैं ई। ई वो न का नहीं। अरे बतावे दो तब तो बतइबे कि वैसे बताई देबे। बकवास पेले हो? बकवास पेले हो? बकवास का? बकवास पेले हो? अरे हम मॉनिटर हैं, समझो। जल्दी सुना, जल्दी सुना, जल्दी सुना। सुनाई थे, सुनाई थे। देखो धाल। बताई गया है ई। बताई? फिर वही बताई। सुनियो। अरे हम मार गाड़ ली थे, तो जान लियो कि तो ठीक से। अब सुनाई न दी तुम्हें। सुनाओ, जल्दी जल्दी करो, जल्दी सुनाओ। ए बी सी। बंद कर, इका बंद कर, ये बंद कर, जल्दी बंद कर, जल्दी बंद कर, बंद कर। ए बी सी डी, इसमें क्या रखा है? अरे कुछ अच्छा चीज पढ़ाओ, जौन आगे बढ़ाओ। हाँ। हाँ। तो ठीक है, बताओ, आज वह पढ़ा बाबा, और का? पढ़ो। दिलवा ले गइल, दिलवा ले गइल पियर की फराक वाली, दिलवा ले गइल। बोल। ई हम न पढ़बै। ई न पढ़िहो। जौन मास्टर जी बताए। ई न पढ़िहो। ई न पढ़िहो। जौन, अरे दादा रे दादा, ई तो मार उकेले है आज। ई न पढ़िहो। मौका पाई गयो है। हाँ, यही से मार उकेले हो। जल्दी पढ़ो, जल्दी पढ़ो, जल्दी पढ़ो। ई हम पढ़बै ना मास्टर साहब, ये बता देबै हम। हाँ। अरे हम मॉनिटर हैं। हाँ। पढ़ो जल्दी, नहीं मारे लगबा अब्बे। मार के बकला उसेट लिया। तो ठीक है, मजबूरी में तो हाँ, पढ़ही पड़ी। सुनाओ। सुनियो, सुनियो कि नहीं अभी? अरे हमको लल्लू लाल समझते हो? हाँ? अरे सुनाई थे, सुनाई हाँ, जल्दी सुनाओ, जल्दी सुनाई थे साहब, जल्दी सुनाओ। हाँ, दिलवा ले गइल, दिलवा ले गइल पियर की फराक बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत आगे जाओगे। वाली। और सुनाते रहो। अब अच्छे तो बतायो है। फिर से सुनाओ इसको, ताकि पूरा परफेक्ट याद हो जाए। हाँ। दिलवा ले गइल पियर की फराक वाली, दिलवा ले गइल पियर की फराक वाली। चलो ठीक है। ए, तोहार का नाम हो, बड़का? हमार का नाम है? हाँ। हमारा नाम है गुड़िया। का नाम है? गुड़िया ना है, बहिर हो का? ना, ना, बहिर नाई हन, हम बहुत तेज से सूंघित है। हम जाना बहिर हो दोनों काने से। का पढ़ाए थे, सुनाओ बच्चा तुम। हमका? मास्टर साहब का पढ़ाए गया हाँ, हाँ, तो सुनाओ। ओका तुम्हें बतावे पड़ी? अरे, हाँ, बताओ। मास्टर हो जानी थे, हाँ। हाँ। हमें पढ़ाए गए हैं। हाँ। का, खा, गा। कहाँ गा? अरे, अक्षर पढ़ा, बताए नहीं मास्टर साहब, तौन बताए थे। गा। पढ़ाए गए हैं। किधर गा? बंद करो इसे पढ़ब। अब हम रहे तौन पढ़ो। यानी वह जौन बताए गए, ओका ना पढ़ी। उका ना पढ़ो, हम पढ़ाई तौन पढ़ो। यानी तू पढ़ाओ तौन पढ़ी। हाँ, आगे बढ़ाई खुए। अच्छा। जिंदगी में कुछ करे खुए, कोई के साथे रहाई खुए, कोई के साथे कुछ करवावे खुए। का करवावे खुए? अरे, कोनो काम बूत। हाँ, तो बस कहो। हाँ, ध्यान से सुनो। हाँ। और रात दिन ढेला गिरे हमरे अंगनावा, अरे पर बलमा लई चला गवनवा। पढ़ ली। अरे, यहाँ पढ़ी, यहाँ पढ़ी हो। ई नहीं ठीक है। मने मास्टर साहब, यही देहिमा काट बहाई दे हैं। ई नीके नहीं है तनिको। मने देहिमा कटवाई ली, तू जानत हो, आवा इनका बताई दी, बस दूसरे देहिमा काटे लाग। ओए। औ का? ओए, कुछ ना कहे, यहाँ तू हम बताए तो हम पढ़ाओ। यानी मरिहे तो ना? तो तनिको मार नहीं सकत है। जिम्मेदारी है? हाँ, बिल्कुल जिम्मेदारी है। एको पैना पड़ेगा तो? और जैसे मार लेंगे तो हम तोरे आगे ठाड़ हो जाब। यानी हमार मार तू सही ले हो? बिल्कुल। अच्छा, तो ठीक है, हाँ। तो पड़ी। का बताए रहा? रात दिन ढेला गिरे हमरे अंगनावा, अरे पर बलमा लई चला गवनावा। अरे रात दिन ढेला गिरे। वाह! अरे मोरे अंगनवा, अरे पर बलमवा लई चला गवनवा। क्या बात है! रात दिन ढेला गिरे मोरे अंगनवा, अरे पर बलमवा लई चला गवनवा। ए, सुना, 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 दुनो जने सुना। अरे दिलवा ले गइल पियर की फराक वाली, दिलवा ले गइल अरे पर बलमवा फराक वाली, दिलवा ले गइल। हाँ, हाँ, दिलवा ले गइल पियर की फराक वाली। ये क्या कह रहे हैं सब लोग? क्या कह रहे हैं? का कहत हैं? क्या पढ़ाया तुमने? हमने क्या बताया? हम? हाँ। हम का पढ़ावा है, जौन पढ़ाई है, पढ़त है। अरे रात दिन ढेला गिरे। चुप रहो। दिलवा ले गइल पियर की फराक। ये क्या है? अरे पंडित जी। ये क्या है? अरे मास्टर साहब, अरे ई मानिटरवा का पढ़ाएगा दादा, मार मास्टर साहब अकेले हैं। अरे दादा रे। अतरा धीरे काहे मार दो, खूब जोर से मारो। अरे यार, तुमको क्या है? अरे दादा, अरे दादा। ई का पढ़ाई दी मानिटर, मास्टर साहब को हमने बोला था। इधर आओ, इधर आओ। सारी करतूत तुम्हारी है। इधर आओ। का होइगा? हम कुछ गड़बड़ कर दिन का? ये क्या पढ़ाया सबको? का पढ़ावा है? मास्टर साहब, यही पढ़ाया है। आपके जाए के बाद ही माँ, हाँ। ये आए पर बैठे कुर्सी पे यहाँ। हाँ। और कहिन कि मास्टर का पढ़ाए पे हम जौन पढ़ाई थे वह का पढ़ो। हाँ। तो हम कहा हम ना पढ़बे। हाँ। तो कहिन कि नहीं, पढ़ो। सीधा बैठ, सीधा बैठ, सीधा बैठ, सीधा बैठ। ऊपर रहिए, टांग धरे देत है। मैं टंगवा यहाँ काहे धरे देत हो, वहाँ नहीं धई पावत हो। सुनाई दी मास्टर साहब, जौन पढ़ाई नहीं है। हाँ, कितना पढ़ाया है ये बताइए हमको, सुनाइए कितना पढ़ाया है, तब इसको बताते हैं अभी। तो मास्टर साहब सुनो, जौन ये पढ़ाई नहीं। हाँ, बताओ। दिलवा ले गइल, दिलवा ले गइल पियर की फराक वाली। यही पढ़ाया है? यही पढ़ाया है? अरे दादा रे। गुड़िया, तुमको क्या पढ़ाया मास्टर ने? अरे हमका पढ़ाए नहीं मास्टर साहब, ये कहे ए, झूठ ना बोलो, साच साच बताओ। हाँ, साचे बताइए। हाँ। चुप्पे तू बैठ रहो बस, बोलेउ ना। ये पढ़ाई नहीं हमका, कहीं हाँ। जौन मास्टर साहब पढ़ाई गए हैं, हाँ। उका भूल जाओ। हाँ। ऊ जो पढ़ियो तो बेकार होई हो, और जौन हम पढ़ाई तौन पढ़ो। क्या पढ़ाया है इसने, बताइए। तो ये पढ़ाई नहीं है। हाँ, सुनाइए। कि रात दिन ढेला गिरे मोरे अंगनवा, अरे पर बलमवा लई चला यही पढ़ाया है, यही पढ़ाया है, यही पढ़ाया है तुमको, यही पढ़ाया है तुमको, यही पढ़ाया है बच्चों को। बच्चों को यही पढ़ाया है। इधर आ, कहाँ भागता है? देख लियो, भाग गवा पढ़ाई इधर आ, के। इधर आ। अभी तुम्हारी चमड़िया उकेलते हैं हम। आइस। इधर बैठ, इधर बैठ। अब मरुआयो तू, हम जाएंगे। तो हम कह रहा कि ओए, पढ़ाओ। इधर हमसे बात करो। बाहर बात करो। बच्चों को इतनी ही देर में सारी बातें भुलवा दी जो हमने पढ़ाया था, और अपना तुमने याद करा दिया। बैठो, अतना गरमाओ ना, हम कोनो गड़बड़ नाहीं पढ़ावा है कोई का। यही कहाई लागे, का पढ़ावा है तुका हम बताऊ। अब जो पढ़ा रहा तुम तो सुनाइबे की ना। का, हम नाहीं सुन पावा, हमारा ध्यान तो यहाँ लग रहा। ध्यान अलग था? हाँ। अभी ध्यान तुम्हारा ठीक करते हैं हम। बताऊ, बताऊ, का जसवंत लाल तू सुनाओ तनी, का पढ़ावा है हम? कुछ गड़बड़ सही कर, सही कर, बुआ न बनाओ, हम सुनाई थे, हाँ? ए, हाँ। तू सुनो लगवायो ना, बैठो, बैठो, बैठो। वहीं तू ना बैठो। लगवायो। मास्टर साहब, ये अभी तू हमका जांघत नाहीं हो। हम जानित है, जानित है, टेंशन न लियो। दिलवा ले गइल पियर की फराक वाली। ये पढ़ाया था तुमने, ये पढ़ाया। अरे, ये पढ़ाया। रुको, रुको, पहले। ये पढ़ाया। मारे ही जोर से काहे लागत हो? बात ठीक से समझो पहले। हाँ, ठीक है, ये बताइए। कहे लागे हाँ। कि हमार बियाह आए तय कई गे। हाँ। तो हम गए देखे। हाँ। तो उ बढ़िया पियर पियर फराक पहिरे रही। हाँ। बस वह कहे लागे कि दिलवा ले गइल पियर की फराक वाली। अच्छा। और हम इनका थोड़ा कुछ, हाँ, हाँ। हम स्कूल मा अपशब्द पढ़ाई नहीं सकित है। हाँ, ये बात ठीक है। हाँ, तो यही कहत रही, यही, यही। अच्छा, अच्छा, ठीक है, ये बात ठीक है। गुड़िया? हाँ। गुड़िया को क्या पढ़ाया था? तोहे का पढ़ा रहा रे बच्चा? तू ना जानत हो पढ़ा रहा तो? का पढ़ा रहा बताइयो? तो ऊपरा चढ़ी रही हो तो बताइबे। इधर बैठो, इधर बैठो। बैठ पावत हो। तू बैठो। तू का हैया खाए ले। मने ऊपरा बढ़ी हो तो बताइबे, तू का हैया खाए ले मरी कटो। ये सब कोई तो ठीक से बैठा है। अरे तुम उधर बैठो, तुम बहुत ठीक आदमी हो, अभी तुमको अभी उकेलते हैं। हाँ, ये डंडा टूट गया है पढ़ा रहा? मारते मारते। तो बताओ का पढ़ा? रात दिन ढेला गिरे मोरे अंगनवा, अरे पर बलमवा लई चला गवा। यही पढ़ाया था। रुको, रुको, यही पढ़ाया था। अरे रुकिए। ये पढ़ाया था, ये डंडा टूट गया अभी तुमको, अभी, अभी। अरे बाप रे। यही पढ़ाया था। अरे दादा रे। अब कौनो मेर से बर्दाश्त करी थे, तौन तू जान लियो। ना, चढ़ बैठी थम। अरे, हमारे ऊपर चढ़ बैठोगे? अब देखो, ई गलती नहीं के निकसी अब। हाँ, बताइए। हमार कौन गलती निकली? ये कहे लागी हाँ। कि दुइ चार रोज से हमरे घर मा ढेला गिरत है। तो हमका तोहार बियाह होइगा, कहेन हाँ होइगा, तो हमका गौनवा मांगत है, वह हुए। तो वह देखो, बताओ नहीं, वह बताई। अच्छा, अच्छा। हाँ भैया, अगर हमार वीडियो आप लोगन का नीक लाग होए, तो लाइक कइ देउ भैया एक ठोरे। हाँ भैया, हमारे वीडियो को देखिए और अपने यार दोस्तों में शेयर कीजिए। कमेंट करके ज़रूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। और भी नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और घंटी जरूर बजाएं। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान। अच्छा बच्चों, अब आप लोग जाइए घर, कल समय से स्कूल आ जाना। ठीक है, और का? हाँ। ठीक है पंडित जी, काल हम बिल्कुल समय से नहीं यही पर। हाँ, समय से। हाँ। तीनों और इनके पीछे पीछे आए काल समय से। हाँ, ठीक है, सब लोग साथ में आना स्कूल। जाई थे भैया, आए और नीक लाग होई तो भैया ललकई दबाई लियो, नीचे वाली, हाँ, तनी ललकई दबाई लियो। हाँ, और हम सब कोई फिर से पढ़े अइबे और फिर से खूब ढेर सारा आनंद लइके अइबे। ठीक है भैया, नमस्कार।